करा, कैसे नहीं करा? रुकबा? अरे डॉक्टर ये है, तू है डॉक्टर, आज जौन बताइए तो मनबा? मनबा, लेकिन अब इनका ज्यादा तकलीफ बढ़ती है। कुछ ना बे, गैसिया निकाल दिया थे कि? लगाओ। छोड़ के जइबा हमके जो बहरवा ए बलम जी। हाँ, हेलो। हाँ। अरे, कहाँ बाट्या? भैया, ऐसे घरे रहे ना बहिन। अरे, एक मरीज के जौन है, बहुत तेज हालत बिगड़ी है। का होइगा? अरे, पेट से परेशान बाटे। हाँ। हाँ, बहुत पनीर खाए ले आए। पनीर खा जाए? हाँ। कहाँ बाट्या? बस आ गए, आ गए, आ गए। क्लिनिक पे आओ तो ही, लेके पहुँचा क्लिनिक पे। पहुँचब ना, घर चला उत्या, बहुत सीरियस बाटे, घर ही चला उत्या। कहाँ से बोलता है? अरे, मोदे लभगमपुर से। लभगमपुर से? हाँ। वो जो पुलिया के जवाब आए? हाँ, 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 हाँ। हाँ, बस पहुँचते भाई, पहुँचते। बस जल्दी आओ डॉक्टर साहब, बस जल्दी तुरंत आओ। आओ। ठीक, ठीक, ठीक। चलो, आवते भाई। रखा, रखा, फोनवा रखा। चलिए भैया, आज तो जान लागत है, जुगाड़ हो गया है। ठीक। ओ भैया। हाँ। डॉक्टर के बुलाए के ना, इनका हालत खराब जाती है, आगे के फोनवा, फोनवा करे ही आवत है। कितनी देर लगे इनके पेट खरारी ना बंद होती है। तो का करी, तो उनसे तो भगवान तो ठहरा ना बाटे। सही आटे, भगवान ना ठहरे, लेकिन जब ऐसे निपुर के चला जाए तो का करबा? कुछ ना है, फोनवा करे, वो जल्दी आवत है, कुछ कार करत रहे। तो ये काल परसों लगातार पनीर इन खात है। चला ठीक है, देखा कुछ देर और देख लिया। हाँ, देख ली तो डॉक्टर कहा जाए दिया। हाँ, देखात ना है ना। मुझे लगता है डॉक्टर है, आवत है का? पहुँची भैया, जल्दी से मजा आ गया। बड़ा गंध मचाए हैं भाई, मारे या छीछा लेदर कइ दे हैं। अरे तो इनका इतनी गैस भर गया है, भर भर पद में मार नरक कर दे। गैसिया के बताई, जाता? हाँ, गैसिया के बताई। एक तो जुकामो कुछ होई गा, कुछ हमें पात पात ये गंध है, कुछ समझे में नहीं आता है। देखात ना है ना। देखा बस डॉक्टर तो ही है। देखी, पता करी दुआरवा। हाँ, जा देख के आवा। बस करते मार पात पात नरक करे है, बैठ जा। पनीर खाया तो ना जाने है। अरे बहुत जल्दी डॉक्टर बुलाओ, नहीं चला जाब मैं। कहाँ जाबा, घर दुआर छोड़ के कहूँ जाए ना, ना पाओ तो डॉक्टर। जल्दी बुलाओ डॉक्टर। अरे आज ये बस सबर रखा बस। आवत, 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 आवत। आवत है? हाँ, खींचा, खींचा, रुका, हाँ। रोवा ना, रोवा ना, आवत, आवत, बताओ। परेशान ना हुआ, बे, तोहार दवाई होई। बता दो, रुका, रुका। बड़ी सीरियस। का हो भैया? नहीं देखा डॉक्टर साहब। बार बार भाई है, पता ना है इनका हगे के। अरे डॉक्टर साहब, बहुत तकलीफ ही है का, देख ले। अरे तकलीफ का भैया, देखत यार, मारे है। इनके लाओ, रुई उई लगाओ। रुई? हाँ। ओहे बोरा उठा ला, भर दिया। नरक के है, हाँ, कहाँ पे इतना ना खाए के तो पा जाता है भर भर। चेक करा तो। पेट के बहुत गैस बनी है यार। जा हमार सिलेंडर वाले आओ भैया तो। कोई तकलीफ बा? हाँ, तकलीफ बदली लेके आओ, गैस अभी खाली करके बताइए। हाँ डॉक्टर, खाली कर देता ना है तो ये नरक कर दे हैं, जानता रात से मार पूरा दुआर गंधवा दे हैं। आप खाए रहे भैया। ला डॉक्टर, कैसे कैसे निकल बा? पहले दवाइया करते हैं, बताई। अरे तब तक दवाइया कर पा बिना बताए। ला, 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 डॉक्टर, बैठ, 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 बैठ। डॉक्टर, रुका रहा, रुका रहा, पहले और देख रहे कहाँ कहाँ चढ़ी है इनके गैसिया भैया। अब फोक बजा के देख लिया फिर। इनके नाड़ियो बंद होत है। तो का मतलब का होगा? लैट्रिन होबे न करे, का खाए रहा तू? कुछ ना खा रहे हैं, पनीर खाए रहे हैं। पनीर खा रहे कई दाए? अरे यार, पूछा ना तू, बस 2 किलो खाए रहे हैं बस। अरे फ्री पाई के ढकेल ले। तब तो गंधाता है, तो मारे नरक करे काले से। एकदम सड़ गया है। टट्टी कैसे होती है भैया? एकदम खड़ी खड़ी ऐसे पनीरिया गिरती है। डॉक्टर जल्दी देख लेता है इनके, जानता। डॉक्टर से निकाला, कैसे निकाला? रुकबा? अरे डॉक्टर ये है कि तू है डॉक्टर है, जौन बताइए तो मनबा? मनबा, लेकिन अब इनका ज्यादा तकलीफ बढ़ती है। कुछ ना बे, गैसिया निकाल दिया थे कि? लगाओ। निकलती है डॉक्टर। ये पकड़ा हाथ लगाओ। अरे कुछ आराम हो कि नहीं? आराम होता है। आराम होता है? हाँ। अब थोड़ा थोड़ा कम होता है। हो जाते। कुछ भैया आराम आवा? आराम आवता है। आवता ना? और जाके अब बिहान लगता है पनीर साग पे चला आया। देखा, फुल हो गए। काफी गैसिया बनी रही डॉक्टर। हाँ, हाँ। यार, यार, पेटवा हलुक हो गया एकदम। या, एकदम हलुक हो गया। अब खाली दवाइया दे देते हैं इनका। दवाई देते यार, ठीक पूरा खुआए इनका। इंजेक्शन लगा दिया। लगा दी। हाँ, इंजेक्शन लगा दिया। जा, हमारे घर उतार लो। काम हो जाए जानता है। ले, ले, ले। आई गया भैया, आई गया। हाँ, सुबह भैया, आई गया, ले आपन तो इंजेक्शनवा मार। हिम भाई सब। हिम भाई। झूर, पनिया, झूर। अरे रुक बा, अब भाई देखा इंजेक्शनवा देखा था, सही है कि नहीं? तो का पानी लाओ, कोई ठंडा गरम? हाँ, हाँ। रुका रहा, बताओ तो। ऐसे करोट, करोट हो जा, करोट हो जा। ना लगवा। लगवा, जरा ना लगवा, भाई। का हुआ भी हम जाके बताओ, तार ना लगवा हुआ। हाथों, हाथों पकड़ा, हाथों पकड़ा। वारी, वारी, वारी। गोड़ा पकड़ी। पनिया, पनिया ले, पनिया ले। पानी लेके, गरम पानी लेके। ले, ले। रुका रहा पहले, वो, ये वाली गैसिया भर गया, रुका, एक चेंज कर बताई। एक बदल दिया। सीएनजी भर गया है। ले, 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 एक किनारे कर, एक किनारे। रुका रहा। एक और सिलेंडर लगा, तने को गैस निकल। एक गैस लिखो। सिलेंडर निकाल दिया। एक निकाल देते, एक भर गया। रुक बा। रुक जा यार। रुक जा, रुक जा। अब भाई गैस से निकाल दिया, बस सुई, सुई ना लगती है, गैस। सुई ना लगती है, गैस निकलती है, रुक बा। गैस निकलती है, हाँ। रुक बा, रुक बा। चल, सिलेंडर निकाल दिया। हाँ, हाँ, निकाल, निकाल दिया, मत निकाल दिया। निकाल दिया। नहीं। रुक जा रे, भाजी ज्यादा हो जाए यार। ऐसे भरे दिया बस, हाँ, ऐसे भरे, ऐसे भरे। बुझ जाता है? ना, है निकलती है। चला, लिखना, लिखना। ठीक है। पकड़ा, हाँ, हाथ, हाथों पकड़ा, हाथों पकड़ा, हाथों पकड़ा। पकड़ा, पकड़ा। पकड़ा। हटकाओ। पकड़, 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 पकड़। लत, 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 छान, लत, छान, छान, छान। बस, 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 बस। बस, बस, आराम हो जाए। बस, बस। बस। रो, रो ना, बस। रो ना। कहाँ से तो फूल गनीमत है, नहीं, हाँ, मार शीशा लेदर करे रहे, हाँ। अरे, बस आराम। आराम मिल गया। अरे यार, ये मरीज तो हम तंग आ गए भाई। अच्छा डॉक्टर, आराम हो जाए? हाँ, अब एकदम आराम हो जाए, एकदम आराम हो दोबारा ना दौरे पड़े? नहीं। हाँ। एकदम आराम हो जाए। चला। बस, बस, और लागे बस? बस, और तो ना लागे? जल्दी आराम कराए का, का लगा दियो? नहीं, नहीं, इतना मगर आराम हो जाए। हाँ, आराम हो जाए, लेकिन धीरे धीरे आराम होए। हाँ। पनीर खाया, ठाड़े हगत आते का होए? नहीं, नहीं, सही कहा था। इकट्ठा आराम नहीं, नहीं, इनका मना करी थी, नौता जा करा तो जौन थोड़ थाड़ मिल जाए खा लेगा, लेकिन इनके तो कानी कौन सवार रहते, चार चार दाम पनीर ही खाई है ये। कल नौता है। या फिर नौता लाओ ला। इनके नौता फिर परा बा, कहता नौता है काल। आराम हो गया। आराम है? अब आराम हो गया, आराम हो गया। अब गैस निकाले, हटाओ। कल ले। सब के नौता है बगिया में। एका लेके जा। जा भाई। तुमका जाएगा ना, बता देता ही। पूरा पूरी खा नहीं जाएगा, पनीर खा गया। मैंने कहा, लो, डॉक्टर मना करे, कम से कम एक हफ्ता पनीर ना खाए। क्लिनिक पे आके हमरे हाँ। दवाई ले ला इनकी तरह, हाँ, हाँ? हम इमरजेंसी में भाग के आए हैं, हाँ, ठीक? हाँ। इमरजेंसी में? अरे यार, इमरजेंसी में भाग के फोन के तुमको भाग इमरजेंसी में। नहीं यार। कहाँ एजेंसी में अच्छा, डॉक्टर, पैसा कितना बा? जो अबे दवाइयो तो दे कहाँ है? हाँ, हाँ, हाँ। आया दवाइया दे, देबे तो वही बता देबे, हाँ? ठीक, ठीक, ठीक। और सुना, तू वही आराम करा। बेटा। इनका पकड़ा रह गया। कहूँ जाए ना, फोन आवता दूसरे, दूसरे के हमार, ठीक है? मरीज फोन आता है, मरीज फोन आता है। हाँ, हेलो। हाँ भैया, आओ, तुरंत आओ, तुरंत। ठीक है, हम चलते हैं, हाँ? ठीक, ठीक, ठीक। ठीक है। डॉक्टर साहब, जय राम। जय राम। भैया, जय राम, जय राम। जय राम, जय राम, जय राम, जय राम। अब ना उता, उता ना जाया, बता देता ही तुम्हें। ठीक है। हाँ, अब आराम कर, हम डॉक्टर चाहिए, पठा जाए। जा। तो यही। डॉक्टर साहब, जय राम। जय राम भाई, जय राम। आराम तो हो जाए ना? हाँ, एकदम आराम हो जाए। या दवाई लिखा है यही। हाँ। हाँ, ये जाके वहाँ ऋषि मेडिकल से ले लेना। चलो, ठीक है, ठीक है? चलते हैं। अब आप बहुत फोन आवता जाए यार। ठीक, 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 ठीक। हाँ, फिर फोन आवता ठीक है, जय राम, जय राम। पैसा वैसा बयान आओ तो ले जावे, हाँ? ठीक, ठीक है, ठीक है। जय राम भाई, जय राम। सगरो गैस सिलेंडर के गैस निकाली ले इनका। अब चलते वहीं बेचबे आराम से, 200 रुपया किलो।